इतना जोर से घाम हुअत बा, यही में चुरि जात ही, हम चुरि जात ही। ई बुढ़िया 9 दिन नवरातम का भूखी बा, मारे हमार लीद निकारे ले कहत तो है। हैं, आलू भूजा भर्रा, हलवा बनवा, काव काव बनवा, एकदम से जान लिया नरक है। भूज भर्री की छुट्टी पाए गए, चिर्रासन इस घाम रसोइया ले चढ़ी आवा मूड़े पे, अबहीं ले बूढ़ा आई ना। का जनी काव करती हैं, कहीं भूजा, अब्बे आवत ही, हम निखार दे ही, अब्बे जुड़ाई जाए, अइहैं तो कहिहैं गरमे ना है ना, और गैस भरउबे नहीं करती। का हम करी? अम्मा, हे अम्मा, सुनतिउ काहे के नाहीं? अलुइया भूजे है, चली आवा, खाए लिया, खाए पी लिया, फरार अरहर कइ लिया, हमहू फुर्सत पाई जाई। सुनत ही नाय बाई बुढ़िया, एक अखरे कहे, एका बोलावा करा, एकरे काने में जुइया नाय रेंगत। अब्बे कौनो खुसुर पुसुर वाली बात होए तो वका सुनि जात ही, वका बहुत जल्दी बनात ही। अम्मा, हे अम्मा, चली ना आउ तू यही अंगनवा मा का? अरे का बा हो दुलहिन, इतने जोरे जोरे तू बोलावत यहाँ, अलुइया उलुइया भूज लिहू? जा बूढ़ा माई, अलुइया तो हम कब्बे न भूजन, कब से गोहरावत है अम्मा, हे अम्मा, लेकिन तोहरे काने में ठूठी दे उठी बा। हैं, अखरे कहे सुनबे नहीं करतू। आवा पानी वानी पी लिया, मुँह सुखाई गए होए। चला बा, चला आवा दिया, फिर एक आध कटोरा दे दिया, खाए वाली। बैठा फिन दी। हे हमार मोटकी पतोहिया, तोहरी ताई मिठाई लाए हई, 9 दिन के ते भूखी हईस ना, तोका पानी वानी पिए का मीठा के ताई हम बर्फी लेके आए हई। अरे हमारी अम्मा, हम तो बहुत खुश होइ गएन। कैसे ले आए तू हमरी ताई मीठा उठा, कैसे इतनी खुश होइ गए हमरे ऊपर? आय बहिनी, काहे ना खुश होबे? दिनों रात तू करत यहाँ, घरे से बहिरे ले पूरी टहल वन चिटावत यहाँ, दूम के धई देत यहाँ, तब्बो ना खुश होबे? चूल्हा से लइके, चौका से लइके बहिरे खेते ले। चला अम्मा, कम से कम तोहरे समझ में आवा तो। एक जने तहार बेटौनू है बनवारी दहिजरे पूत, उनके ना समझ में आवते, लेकिन तोहरे समझ में आइ गवा अम्मा। लावा बच्चा, लिया हर करा, एक आध कटोरा खाए वाली चली, हियाँ बहुत घाम हुअत बा। ले अम्मा, ले खाए वाए लिया जानी, चला फिर। कहो दुलहिन, कोठवा पर से सगरो घियना उतार लिहू? का करी अम्मा, हम सोचन कि 9 दिन भूखी रहबे, त एक आध 2 किलो घिउ त लगबे करे, आलू आलू भूजे भर्रे मा, मूंगफली तले भुने मा, यही नाते उतारि लेहन। चला बच्चा, और हम सोचे रहे नहीं मा से एक आध डब्बा धई देतू, तो जवन है जाए लागी तो लेहे जाई तोहरे बबुओ के ताई। हो देखा इनके बूढ़ा के, मरी मरी करी हम भैंसी खवाई पियाई, आ गोरू बछरू दिन भर गोबर हम भरी, आ कहती हैं जाए लागब तो बुढ़उओ के ताई लेहे जाब। देखत हा भैया, यह मेर के चतुर बुढ़िया बाई। चला बच्चा, उतार लिहा, कौनो बात ना, लेकिन यही मा से कुली ना खाई, एक आध डब्बा बचाए दिहू, तोहरे बबुओ खातिर लई जाब। ठीक है अम्मा, जो हमसे बचे तो बचाए देबे, और जो खाइन लेबे तो कहाँ से बचे? हमका तो और ना 5-6 किलो घिउ तो लागिन जात है 9 दिन मा। आहि रे मोरी मैया, कौन खवाई खात हो? का बहिनी, घिया नहीं पियात तू 9 दिन? नाही अम्मा, 9 दिन घिया नहीं ना पीत। अरे घिउ रहत है, ओकरे साथे 4-6 किलो सेब भी रहत, 5-6 किलो संतरा रहत है, 8-10 दर्जन केला रहत है, और ज्यादा ना तो 7-8 किलो मिठाई, इतना तो हमें लागिन जात 9 दिन मा। आहि रे मोरे मैया, कौने बाती के बहिनी फिर भूखी रहत हो तू? अरे तो ऐसे ना ई दहिया बनाई है, ई दहिया ऐसे ना बनी बा, यहमा बहुत घिउ दूध परा बा, तब ई दहिया जबरदस्त बनी बा। जहाँ लाग जाई थी ना, हुआँ बर्धवन की नाय वंची उड़ाई थे फिर। भगवाने जाने कैसे बेड़ा पार होए, जवन पतोह तुमका मिले ना, उहो सोचे कि बुढ़िया केतना खात, केतना आराम जाम। हे बड़की अम्मा, हे बड़की अम्मा, हे ललका चाची आए हैं, दखिनहा चाची आए हैं। हाली हाली आपन सगरो आलू लुकवाए लिया, नहीं पे टोला लगाए रही हैं। आई तो का भाई है, भैया से नाय लुकवावा जाता है। हैं, तू तो जस बोलत हा। आई, आई गई तो आई गई, जा पठाई दिया कौने कामे का आई बाटी। अरे बड़की अम्मा, तुहिन तो कहा तू सब बहुत तो नहीं है, जैसे आवे सब आपन लुकवा लिया करा। उनके सबके आगे कुछ खाए पिए लायक नहीं बा। अरे पगलू, जो कौनो नीक नेउर चीज बना रहा, जब कही थी तो आलू बंडा दुनिया भूजत खाती बाय। ठीक है बड़की अम्मा, जा थई हम कह देबे, जा ही रसोई मा का बैठा फिर। हाँ, हाँ, जा, जा, जा पठाई दिया। न कह दई थी सहेली का होई गए हैं, मारे हैं इन्हन भतार काटी नरक के ही हैं, खात पियत उठत बैठत जान लिया हगत मूतत नरक भरात है। हैं, 24 घंटा नहीं घरे पहरा दिया थी, 24 घंटा। जैसे लागत इनके सबके घरे कौनो टहलिन नाही ना। जब तक ये तीनों जनी त्रिमूर्ति इकट्ठा होई के चार गाल ना बतलाए लिए, तब तक इनके सबके पेटे खाना ना हजम हुअत। का बा अम्मा, कुछु लेबू का? नाही दुलहिन, कुछु नाही है, कहत रहन ना कि अलुइया कितनी सुंदर भूजे है, कितनी चटकदार यह, गरमा गरम एकदम। मजा आ जाती है, मजा खाए में। अरे बड़की जिज्जी, जय माता दी। बड़की जिज्जी, जय माता दी। अरे बहिनी, जय माता दी, जय माता दी। और बहिनी बनी रहा, तहार सबके आशीर्वाद पुनात बना रहे बहिनी। और कहा बहिनी, कैसे आए परियो? हे जिज्जी, जात रहे आलू भूजे, हमरे हरा धनिया नाही रहा। आ जौन है कलिया हमरे सलोनी के बप्पा लइके आवा रहेन है, लेकिन वो एकदम झुराए उराए के फ्रिज तो है ना कि रख दी, कपड़ा उपड़ा भेज के हम लपेट उपेट के धरे रहे, लेकिन जबो हमार धनिया सुखाई गए। इनके सबके मंगतिनिन के जाति ना जाए। हैं, देखात नाही न, देख लिया, चप्पल पहिनी है, खपड़ी पल्ले खड़ी होइ गई। ई नाय देखत यहाँ कि एक ठो बुढ़िया खाती बा, राम राम सुने बा। अब इहे बोल दी, त कहिहैं कि बस बड़की जिज्जी के बुढ़िया बड़ी कुपंथिनी बा, आ दखिनहा के यह सहूर नीक नाही लागत। तब्बे तो इनके बुढ़िया से नाय पटत। चप्पला पहिनी ऐसे केहू भी खात पियत रहे, ओकरे बारी जवन है चूतर घुमा खड़ी होइ जात ही। अब यह देख लिया जा। अरे बड़की जिज्जी, बड़ा बढ़िया आलू भूजे यहाँ, बहुत सुंदर महकत है, दुअरवा ले एकदम तहार घियना महकत है जिज्जी। काहे का चिम्मच घियना मिले जिज्जी, हम तो वही रिफाइंड में भूजे रहे कलिया। अब आजो ऐसे सोचत रहे, अगर जिज्जी दे देती एक आध कटोरिया तो काम चल जाते। अरे बहिनी, काहे न दे देबे, माता भवानी के चीज आए बहिनी, यहू में कौनो नानू को रहे बहिनी, जरूर देबे। अब यह देख लिया, कैसे मोटकी घर के बन करती बा, यह मेर लुटावती बा, यह मेर लुटावती बा। जे जवन मांग लिए, जैसे लागत है धन्ना सेठ भए हैं भतार काटो। हैं, देता दानी हरिचंद दानी बनी हैं, बैठी हैं लुटावती हैं आन के धने पे, वह है लक्ष्मी नारायण। कहीं जवन है, अब का कहबे करी, दान इनका करे बहुत आवत है, अपने मेहनत से करे हुए तो इनके फिर जान लिया पंचर ही हो जाए, पंचर। अड़हुल के फुलवा कवन गुन माई गइलू लोभाई, गइलू लोभाई माई, गइलू लोभाई, गइलू लोभाई माई, गइलू लोभाई। अड़हुल के फुलवा मा कवन गुन हो माई, गइलू लोभाई। यह देखा, अब इनके सबके गौनई बजनई चालू होइ गए। हाय बहिनी, दखिनहा धनिवा तोहरे पछवे धरी बा बहिनी, देखा जानू बहिनी, गुस्सा न परा बहिनी, तोहरे सब तो नकना फुला फुला खड़ी होइ गए। हैं, यह कटोरिया में घिउ धरा बा, लइ जाओ बहिनी, धरा बा हरा धनिया, लेकिन बहिनी, एस गल्ला साग काढ़ी काढ़ी न लखत जा।